राम जय जय सिया राम जय श्री राम जय। अरे पंडितवा। ए यार। का है? बड़ा ताव दिखावत है। ऐसे ही बोलात है तोहरी कि नहीं? ऐसे ही बोलात है। का करबे? अब आज तोरे जाति के नाम लेके हम बोलाई तो तोके अच्छा लगे? बात तो सही है। तू सब बहुत बोलाए चुका पहिले। पहिले के जमाने में तू सब है, हमरे बाप आजा के जमाने से तू सब बहुत सताया है। रेरी मार मार, का रे चमरा, का रे अहिरा, का रे ऊ, बहुत तू सब बोलाया है। अब हमहू से बोलावत है, तोरे मिर्ची लागत बाटे, बोल के दिखाओ। तोरे पंडिते के ना, तोरे बमनई समनई तोहार सब कैसी कैसी है, देखा, चालू कहे वीडियो में। अब बोल के दिखाओ, बोल, बोल हमरे जाति के नाम, हम तो चाहत है कि बोल, बोल। अब भाई 2 मिनट में, एको मिनट न लागे तोका उठवाई देब, समझे? बहुत तू सब पंडितई, बहुत जाति ऊ दिखाई चुका, बड़ा बड़का जाति वाला बना था तू सब, है? एको मिनट न लागे, कानून हमरे साथे बा। एक फोन पे अब है ना, ये टांग देवा, टंगवाई दी तोका, समझे? हम तो चाहे कि तू बोला हमका, अब तो मजा आए, बोल के दिखावा, बोला, बा हिम्मत, हिम्मत हो तो बोल के दिखावा। काहे सिट्टी पिटिक्की तोहार गुल होई छन भरे में, मोबाइल देखते ही मान। अब बोल के दिखावा, कुल वीडियो बनत बा, 2 मिनट ना लागे भाई, तोका बताओ तो टांग ले गई एक फोन कर, समझे? बहन बड़का पंडित, बड़का बाभन, बड़का ठाकुर, तोहई सबके ना अब मजा आए, अब तोहका सब मजा आए। अब ले पंगा, अब बोला, होई गई ना सिट्टी पिटिक्की गुल, अब ना बोल निकरे, वीडियो देखते हैं। ए, ए, यहाँ आओ भाई, यहाँ आओ, यहाँ आओ। रुको जरा। बोला। पहले ऐसा तो ना उड़त रहा, अब का होई गया, ऐसा उड़त है? बात तो सही है। बाबा साहब संविधान और सरकार, सरकार मेहरबान बा हमरे सब ऊपर। एससी एसटी कानून जानत है? अगर हमरे से एक जातिवाचक सूचक शब्द अगर तू बोल दे है एक्कौ दाईं, हम अगर कंप्लेन कई दे है, तो हमरे ऊपर बिना जांच के कार्रवाई होए। इहो न पूछिए कि हम बोले, तू बोले है हमें कि नाहीं, लेकिन पहले तो ले जाके जेल में बंद कर दी, समझे? अब मजा आए। पहले खूब तू सब हमका दबावत गया, हम सबके, तोहरे दादा आजा बुजुर्गन के जमाने से तोहरे खूब दबावत गया तू सबे। अब दबाए के दिखावा, अब बोल के दिखावा, गड़िया में डंडा न हो जाए, बताया। सरकार ऐसन कानून हमरे से पक्ष में बनाए बाटे, समझे? एससी एसटी से बढ़ के अब तो यूजीसी आई है। अब बोलत जा, तोहार सबके ना निकरब पैठब हम दुर्लभ कई देब। और अब तो सोशल मीडिया के जमाना बा, एक ठे वीडियो वह वायरल कई देब ना, तोहार सबके समझे, कहा तई मुँह दिखावे लायक कतौ न रहबे। बहुत बड़का सब बड़की जाति वाला बना है, कानून अब बना हमरे सबके लिए। अब आवा लड़ा, अब बोल के दिखावा, जेल खटवाई के रहब तोहका सबके, नाई तो मुँह सी के चलत जाए आपन। बड़का भाई। देखा भैया रुआ अब। अब बोल के दिखावा, पता चले तोहका सब। आजकल जमाना देखा, इन्हन ना बोले बिना मारी फान दे हन, का बतावा जाए। जौन बा, बभने ठकुरे के जौन बा, गारी दे के चला जात हन भैया, के कुछ कह न पावता। ई सब सरकार करत है भैया, जौन बा, सरकार के हमही पचे जितावत है, अब हमही पचे गाली बाभन ठाकुर खात है, का करबे जौन बा। जमाना के हिसाब से कुल बदलत हो। ए, पंडितन के भैया सब गरियाई गरियाई चला जात हन, जानत हन, पढ़ा लिखा होत हन, बड़ा सीधा होत हन, बोलते नहीं, ये नहीं कुछ। केहू भी आवता गरिया के चला जाता है। जमाना बदल गया अब।